चलत रहा, जान ले हमारी। काहे का, कौनो दिन ब्लैक कर दे। कहो दाऊ, ए दाऊ, अपने काकी के बचाए रहे, वो कहीं चल जाए यार, नहीं मैं। नहीं, इनके काकी कहूँ गए कि वैसन कहा था। नहीं, मतलब जैसे बुढ़ापा में नंबर लागा है। हाँ। चली गई है इनके काकी तो का करिए? अरे जाए बिना कुछ चाहे, केकरे साथे चली जाई हैं? अरे अब जहाँ धनवाद देखिए वही ठैया। लैट्रिन बनवा गया है। गड्ढा बन गया भैया, इसमें पनिया। तो मेहरारू भरोसा ना रहि गया का मैना दाऊ? तो आप सब रखावत है माँ वाली। कि कुछ चिन्हान लगाए के आवत है? ना है। हाँ। हाँ, कि भाई बाल बच्चे जा रहा मेहरारू है। हाँ। जब हाथ गोड़ हाले न लागे, हाँ। कहो, अब इस मेहरारू से विश्वास उठ गया मनई के। देखत तो आ डॉक्टर साहब, अबे आँखें देखे, साके देखे। अबे तो हम आँखी नाय देखे, सुनता यही। अरे कहो, फोटू काका, फोटू काका, ई बतावा, केके केके उदाहरण देत रहे यार? कहो, केके उदाहरण अबहीं देत रहे? एक जनी, वो यहाँ कानी कौन अधिकारी बनी, हम तो कम पढ़ा लिखा है। हाँ, नाम जिन ले है। अधिकारी ज्योति मौर्य। ओ का कहती, एक जनी रही मौर्या ही जात के, बहुत ज्यादा जानकारी ना है, वो बहुत बड़ी पद पर रही ही। हाँ। उनके पति का कहती छोटा पद पर रहन का तो सफाई उफाई करी। वो आई गुजरत उनका पढ़ाई लिखाई, भाई हम पढ़ाई लिखाई जब योग्य बना दी, बड़को पद देवा दी कुर्सी, तो कहीं दूसरे गाँव में रहो। अब बाद में वो कहे कि नहीं, ऐसा ना होए, तो का कहती हैं, "तू हमारे साथ जबरदस्ती कर रहा है, ई भो, ऊ भो," का बेचारे छोड़ के चली गई। अब वो इतना, अब का मतलब है, पढ़ावा लिखावा, बाद में का कहती, हाथे न लगी है, का मतलब है? अरे, तो सब ऐसे थोड़ी होत है ना यार। तो हमका लाइसेंस दिखावा, ठप्पा दिखावा, कौन ईमानदारी वाला यार? अरे, बहुत लोग मेहरारू पढ़ावत हैं, तो का सब भागिन जइहें? हम कहते हैं, लाइसेंसवा ठप्पवा दिखावा, का उनके कोनो ठप्पा लाग रहा है, पढ़े के बाद, एसडीएम भए के बाद हाथे न लगी है। डॉक्टर के मौसी तो ऐसे रही। एक मछरी तालाब का गंदा कइ दे तोहरे कहे के अनुसार। हाँ, बिल्कुल गंदा कइ दे। मैना दाऊ, ई बात सही हो सकत हो। बिल्कुल सही। आप हमसे बात करिए। हाँ। अगर आप सब तबेले में बैठकर दारू पी रहे हो तो कोई नहीं बोलेगा कि आप दूध पहले बतावा, तबेले में दारू पिया जात है? बिल्कुल, मैं एक उदाहरण बता, ये एग्जांपल फॉर। दारू के पियत देखे आ तबेला में? ठेके में बैठ करके दूध पी के आएंगे तो कोई नहीं बोलेगा कि आप दूध पी के आ रहे हो, दुनिया बोलेगी आप दारू पी के आ रहे हो। हाँ। ये बात सही है। दुनिया की ऐसी तैसी। हाँ। दुनिया का करे? एक लड़की, पता लागे वही दिन तोहका जानता है डॉक्टर भैया। हाँ। जौने दिन तोहार मेहरारू भाग के जाए। हाँ। तबे दुनिया कैसी तैसी न करबे, आज मेहरारू तोहार भागे तो पता लागे। हाँ। हाँ। कैसे भागे? गोड़े से भागे, हाथे कैसे भागे? पैसा कौड़ी घरे के लइके हम डैना डाले ही। डैना डाले हवा, चार समझत हाँ। लेके आए बा। डैना डाले ही, डैना। हाँ, डैना डाले रहा। और चिप लगाए है, चिप। अगर जौन अटै कहूँ जाबो करे ना। चिप और जौन बनी है, उन्हों डुडे में हटा रही है। सुना, सुना, चिप लगाए है, जहाँ जाए ना, तो हाँ। कहे कि हमका बहुत प्रताड़ित करते हैं, मारत पीटत रहें, जेलो जाबे अगर ज्यादा अंट बंट करे। नहीं, हम मारी तोरी ना कबो, मान ले गुस्सा लागे, चार छह लाठी जौन भले दे दी, बस। रहबे नहीं भाई, जाना, हम लाए रहबे नहीं भाई, नहीं, उस दिन 10 किलो सिरमिट लिए गए रहन बनारस। हाँ। हाँ। अंट बंट कइ डलते। बोला, लाए है ये नहीं। दम नहीं है ना। चला ठीक है भाई।